इनका पड़िया तू बेचे रहो ना, तो वह पड़िया लइ जात है। हम बेचे रहेन? इनसे हमार बात ही नहीं भई रही। बात नहीं भई रही? तो हे, का हुआ भैया, तो खरीदे हैं ना। केसे खरीदे बे? हे, दादा से। अरे हम सारे तोहे कैसे देबे भैया, इनके आटे पड़ियावा, हम बेच देबे यार। लइ लियो पड़िया, अब पेट होइ जाए हड़िया। खाबो दूध त खुश रहिहैं पूत है, भागब ना ज्यादा। ठीक है, तोहरा सबके बहुत जने देखे हन हम। अरे पड़िया लइ लियो। ओए, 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 ए कुछ ना, अरे हम कोरा कंकाली भाई, मिलबो ना चुरा डारा तू का हम। हाँ, अरे कहाँ चली गए? 5000 के नुकसान करा गए हमार। ए दादा, ए, कौनो पड़िया देखे हो, इधर भाग के गई है? पड़िया? हाँ। चार पैर से रही ना? हाँ, हाँ, चार पैर का है। करिया करिया? हाँ, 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 देखे हो? भैंसी थोड़ा छोट? हाँ, हाँ, वही, वही। ना देखे मुन्ना। भैया दादा, 5000 खरीदे रहन है और 5000 के हमार नुकसान होइ गवा बाटे। अब देखे तो मुन्ना बतौते तुरंत हो। हम देखिए, अगवा देख लिए। हाँ। ए, कुचुन्ना, रुक जाओ। चौथा बाय तीन चार, मुंडन तेरही बारात, बड़ी दुर्गत बाय हमार राम हो, कैसे काम चले, राम हो, कैसे काम चले। खैर आओ जल्दी जल्दी, तुहूँ क नौता लइके चलब। ओ सुभाष भैया। हाँ, आप छहाई लियो, आज तुम्हें सबका सौकेरे खवाए के हमें बारात जाए के बाय। चार चार नौता आज करे के बा, बड़ा टेंशन है हमें। सुभाष। हाँ भैया। अरे हाँ हो। हाँ, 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 आओ, आओ। तू हुआ? केस हो, किधर, इधर का रास्ता आज केस भूल गयो? बैठो, बताई, बड़ा इमरजेंसी बा। तुम्हें देखी तो हमार खून सुखाई जात है। का काम है, बताओ? अरे, 670 रुपया फुटकर रखे हो वो। दो बोरिया खाद लावक रहा, आज गोहूँ बोआ जात बाटे और ट्रैक्टर खड़ा बा। अब जब मेहरारू लेके जाबे, संझा ले पैसा निकलवा के तुम्हें दे देबे यार। देखो, बहुत उम्मीद से आयन है, हम जानत हैं तू दे देबो। एक बार और हम केहू लगे जाइत नहीं। दो बोरिया खाद तो 600 के मिलत है, 70 का करबो? अब उतनी दूर यार जाबे खाद लावे, तो आओ जाए में थक जाबे कि ना थक जाबे? भाई गाड़ी घोड़ा तो हमें है ना, हमें साइकिल है भाई। है तो लेकिन दियब ना। देखो यार, हम और केहू से कहित नहीं, इतना बड़ा गाँव है और केहू से कबो कहेन, तोहिन से खाली कहित है। ओ दादा, इतना बड़ा एहसान हमरे ऊपर ना करो, हम झेल ना पाउब। अब भाई पार साल आटे ठीक गाय ले गए हो है, गाभिन गाय लेके गए हो है, कहे बिहाने पे पैसा दिए भाई, आज तक देखे हो नहीं, एक साल होइगा, तो हम पैसा देबे। पूरे गौना से तू कर्जा ले लिहो, तो के दे तू है? हे भैया, तहर गाय ले गएन, ई बात सही है, और 6 महीना गाभिन रही, इहो बात सही है, लेकिन उ 10 महीना में खलिया निकल गए, ई बताओ, 4 महीना हमहू तो खवान पियान ओका, नुकसान होइगा तो का करी? अब बाकी तोहरे पैसा जुगाड़ा में तो हम लागे हन भैया, ठीक है, 670 रुपया हुआ तो दियो जाए, हम कमाओ निपटा ली, संझा ले तहार पैसा हम दे देबे। बस खाली तोहे काकी लेके जाके पर अंगूठा लगवावे। ऐसे पे दरअसल बात ये है ना कि पेट से हैं वे, ठीक है, तो उनका हरदम हरदम दौड़ाव उचित ना है समझित। यही बतिया तू हर सलियत बतावत हो कि हाँ, 6000 मिले, 7000 मिले, 10,000 मिले एक डिलीवरी पे। देखो, दरअसल बात ये है भैया ना कि हम झउआ सबसे पैसा ले लेहन, अब ओनहिन हमार रोजी रोटी हो, ओनहिन के पेट दिखाए के हम चार पैसा केहू पाइत है। कतना झूठ बोलबो दादा, यही बतिया तो 2 साल से कहत बाटे हो। पिछली बरियत कहत रहे तोहरी काकी पेट से हइन, पेट से हइन। अच्छा, ये तब की बताए रहे ना। दरअसल बात ये है ना भैया कि उनके खाए पी दिया है, हम अंदाजे नहीं पाए कब हइन कब ना हइन। ये समस्या हो जात है। ओ दादा, हम पैसा ना दे पउबे, और जाओ तू अपने घरे, हमहू जाई संझा के हमार नौता बा, कुछ तैयारी करी, हमहू काम बा। पैसा दे दी इनका, पैसा दे दी, सबेर भवा नहीं पैसा मांगे चला आए। ये से कब बताए दे रहन कि हमार मेहरारू पेट से है। अब हमें दूसर झूठ याद करे के पड़े, तारे के कैसे कौन झूठ बोलन यादे नहीं रहते। लेकिन हमहू होई गड़बड़, बिना पैसा लेहे जाब ना तोहरे दुआरे से, यहीं पहुड़ित बाटे। नहीं, हाँ तो और बताओ। नहीं यार, रात में ना फोन कीन करो जौन है, 10 बजे के बाद सभी परिवार में रहत, मेहरारू डेहरारू रहत, सब जौन है, मजा नहीं आवत ना जौन है। हेलो। ए भैया, ए। हाँ दादा, हाँ बताओ, का है? कौनो पड़िया देखे हो इधर करिया करिया गई है? कौन पड़िया यार? एक ठो रही एतरी बड़ी के। नाहीं यार, पड़िया तो नहीं देखान भैया कौनो जौन है। अब भाई 5000 खरीदे रहन है, सोचन बेच के चार पैसा कमावे, भाग गए छोड़ाए के भाई। अरे यार, कहाँ तहा पड़िया हियाँ हम देखत हन। अच्छा, बताओ, कोरे रंग के रही है? यार, काली काली रही भैया। नाहीं भैया, देखा नहीं, आगे तनी देख लियो भैया। अच्छा, अच्छा। अरे, एक जने हुआ यार, पड़िया पता नहीं कहाँ से आया। बिना लेहे पैसा हम जाब ना भैया, तोहरन द्वारा हम बैठा रहबे। आओ, हम जानत रहन तू हमें निराश ना भेजबो। अबे तो गयो नहीं। लाओ, काल तक तहार पैसा निकलवा के दे देबे, आओ। बहुत बेशरम आदमी हो यार, वाकई। हम साफ साफ बता देन, पैसा दे ना पउबे। हम जैसे बरसीन लाओ। अरे बतिया सुनबो सुभाष भैया, हम बड़े उम्मीद से आन, कल यहाँ काकी से तोहरे अंगूठा लगवा के हम पैसा निकलवा के दे देबे तुहें यार। कुछ गटई भरे में पानी बोलो, हमें विश्वास नहीं, हमें जाए दियो। या हमार बतिया मानो यार। माने वाने कुछ नहीं, हमारे घरे ना आयो दोबारा, घर घेंच के बैठी हैं। अब और तो केहू है नहीं जेसे हम पैसा मांग सकी। हेलो। हाँ भाई साहब, भोला ज्वेलर्स, सोहावल नहर पर से बोल रहे हैं। हाँ, हाँ भैया, सीताराम। सीताराम, ये बताइए कि आपने जो पायल रखा है, 600 अमाउंट उसका हुआ है, आप 600 देकर ये पायल ले जाएंगे कि हम किसी को बेच दें इसको? नाहीं भैया, ओका बेचो ना, नहीं तो हमार मेहररुआ हमका मार डारे हो। ठीक है। आपने वादा किया था कि मैं शाम तक 600 रुपया लेकर आऊंगा, अभी आप आए नहीं, हमारा नुकसान हो रहा है भाई साहब। हाँ, तोहरे पैसन के जुगाड़ में लाग हन भैया, भाई जैसे पैसा के व्यवस्था हो तो अब तुरंत हम आइत बा। ठीक है, आइए फिर, इंतजार कर रहा हूँ। हाँ, हाँ। तोहरे अलावा केहू हम आज पैसा दे ना, बिना पैसा ले हम जाब ना ता घर छोड़ के। बाय तो पूरा। हे दादा! का हो, पड़ियवा तहार मिला कि ना मिला हो? कहाँ जइहें भाग के? पैसा खर्च के रहन, 5000 रुपया नगद गिने रहन हैं। चलो, मिल गए, ठीक भवा। कहाँ रही है? अरे, उन्हीं ठाकुर के महरवा पे भाई, उन्हीं मसनिया के लगा चारा खात रही। अच्छा, भुखान रही हो, सुबह से लेके बहिरान रहा होबो तू। हाँ, ओकरे बाद नहीं बगलिया जने पसंद आ गए, बेच दिया। 4000 के मुनाफा भवा है। अरे, तोहे सब भैया पैकुआर हुआ हो। अब का कीन जाए दादा। अच्छा, अब चली केहू और के देखी खरीदी वरीदी। हाँ, हाँ। तू बेचबो आपन? नहीं, हम कहाँ इनका बेच पाउबे यार। अच्छा, चलिए, अब खाली हाथ का जाई घरे दादा। हाँ। कौनो का और सौदा होइ जाए। हाँ। हाँ। आदाब है। हे लाला, हे! अरे सुनबो, कै रुपया देबो? अच्छा है कै? अरे अब दादा हम का बताई, अब तहार चीज है, तुही बताओ कितना ले हो। देख लियो अपन हिसाब से। हाँ ठीक है, देसी लागत है। नाहीं भैया, देसी ना है, एकदम प्योर मुर्रा है। के महतरिया के देखे होते हो, यो लंबी चौड़ी बाटे, पछाड़ो छाड़ो के इतना तगड़ा बाटे, अत्ता थन है। एकरे बपवा के देखे होते तो। अच्छा दादा बस करो। हाँ। हाँ, तो कै पैसा ले हो, साफ साफ बताओ। देखो, 12,000 रुपया एक जने हमें दियत रहे, हाँ। लेकिन हम बेचन ना है। अब जस तू कहा, तू आपस के हो। 12,000 में घाटा है जे दादा। तो का देबो, ई बताओ। 5000 रुपया ले लियो। अच्छा, जने तू 4000 मुनाफा कमावा है? ऐसन बात नहीं है दादा, अब दाम नहीं मिलत पहले वाला, सही सही लगाओ, ले ली। देखो यार, 12,000 वो देत रहा, तू 10,000 दियो और लेके जाओ फटाक से। नहीं तो ना परे दादा, फिर हम चलता हन। अच्छा हे, सुनो, कतना देबो, एकदम बताओ। 7000 दे पउबे। लाओ, 7000 दियो, लेके जाओ। अब तहार बात आटे तो हम 7000 दे, नहीं 5000 ज्यादा केहू देत नहीं हम। लियो ई, 4000, 2000 निकाल ले, 9000 रुपया रहा है, 7000 है पूरा। ठीक है। हाँ, चलो, तोहार गोसैया हम हन। ए कुचुन्ना। अरे खोला यार जल्दी से, तू एक ठी पगहा नहीं खोल पावत हो। अरे खोली थन दादा। जल्दी खोलो, लेके जाओ हमरे खूंटा पर ते का। पगहवा तहार वापस कर दिया बे भाई। अरे यार, तोहे हम पड़िया दे देहन, पगहा ना दे पउबे, बात करत हो यार। चला हे कुचुन्ना। चलो। ये क्या हो? इनका पड़िया तू बेचे रहो ना, तो वह पड़िया ले जात है। हम बेचे रहेन, इससे हमार बात ही नहीं भई रही। बात नहीं भई रही? तो फिर हे, का हुआ भैया, तो खरीदे है ना? कैसे खरीदे बे? हे, दादा से। अरे हम सारे तोहे कैसे देबे भैया, इनके आटे पड़ियावा, हम बेच देबे यार? नहीं भैया। एका पहचानत हो? एका सारे हम पहचाने तक नहीं हो। अरे दादा, काहे झूठ बोलते हो भाई? भाई, 7000 रुपये में खरीदा है। अरे भैया, कोनरा हमार घर आटे भाई। हम तो तहार इंतजार करत रहे, 610 रुपया के ताईं। सारे हरामी, तू यस ना मनबू तू। 7000 के खरीदे, उनको बताई है तोहार। ई चोट्टा है सार, हमें लागत है हो। अरे नहीं दादा। तू भाई भैया का मारो सारे का। पूरे गांव पता कर ले, चारों ओर हम ही सबके भैंस खरीदित है। तू कहाँ था? ए भैया है, ए भैया, नहीं ले रहे। अब भाई छदम में भैंस यही खोले रहा सार, यही भैंस खोले रहा, यही सार खोले रहा। पुलिस, 100 नंबर लगाओ, 100 नंबर लगाओ तो। ए भैया, नंबर मत लगाओ भैया। तो भाग के जाओ यहाँ सारे से। गलती भाई, गलती। नहीं, नहीं, पुलिस के हवाले करो। अरे जा दे सारे का हो, अतना मारा गए, कम मारा गए? तू काहे इतना पैरवी करत हो यार? देखो, दरअसल एनहु इंसान नहीं हुआ, तोहार सामान मिल गवा, कोनो नुकसान तो भई नहीं, तब जाए दो सारे का, दोबारा से गलती करे तब की मार डाउ सारे, तोहे हम जाने रहो। ज्यादा पैसा हमारा। पैसा ऐसा मिलाई बताओ, 100 नंबर मिलाई बताओ, अब पैसा दो सरकार का। जा धन दादा। जा, दोबारा दिखाए ना पड़े हमरे गाँव में। भाई, गाँव में भैंसिन खुल जात रही। तुहिन बढ़ावा देहे हो, तुहिन छोड़े भने, बस 100 नंबर बनवाए के हम जेल करवा दी साले का। छदम्मी भैंस सार, ये चोराए रहा हमें लागत है। हाँ, अरे तरहत होइ गए, और मारे देहे होते हो। नाही यार, इंसान है, जाए दियो, अपन काम होइ गवा है। हरामी साला, अब लइगा होत 20,000 के धन रहा, और तू हियाँ का करत रहे हो? दरअसल हम एक सारे देखेन, दो तीन चक्कर मारिस हो, हाँ। तो हम कहें तोहार बरुआ यहीं बांधा है, नुकसान होइ जाए तोहार, तो हम यहीं बैठ गए। नहीं, नहीं, अपन रहो, ध्यान दिहो। हाँ, और एक काम करो यार। हाँ। दरअसल हम तोहार पैसा दिया आए रहन, तो लेकिन हम कहन ला, तो हम मान ली, देखी तू पैसा हमें दियत हो, दोबारा कि ना दियत हो। ये बताओ दादा, अभी तक तोरे पास पैसा ही नहीं रहा, टका टका भारू रहे हो, कसके इतना नोट ले हो? दरअसल हम पैसा लेके आवा रहन, तोहार पैसा ही दिए, लेकिन हमरे मन में खुराफात जनबे करत हो, हमरे मन में आ जात है, तो हम देखी पैसा दियत हो कि ना देत हो। अंदाजत रहे हो? हाँ, अंदाजत रहे, लेकिन तू अपन लियो पैसा ले लियो, गाय वाला पैसा ले लियो, और 500 जौन एक दैया और ले गए रहन संझवा की, और 200 रुपया, 200। हाँ, ठीक बा, एका धइ लियो, और 100 रुपया लियो हमारे तरफ से धइ लियो, काहे तू हमेशा हमरे काम में आवत हो, ठीक है? तो एका धरे रहा, जाओ ऐश करो आज। इतना अमीर होइ गए बे? नहीं, अमीर नहीं होइ गए हन, दरअसल हम सोची थे सबसे हमार फार झार होइ जाए। दरअसल जिंदगी के तो कौनो भरोसा नहीं, कब निकल ली हम, कहिया खांसी आ जाए जोर से, ठीक है? तो मौजो तू हमारे तरफ से।